हम कही थे कि पौवा छटाक ज्यादा दइ दिया करो, ओमन कौन बड़ी बात है, कहो बाबू। हाँ बा। ओ चच्चा, कहाँ जात हो? का हाल है भैया? नमस्कार। नमस्कार। का हाल है? ठीक है, बढ़िया। यह जात रहन कोटेदार यहाँ, राशन लावे के रहा। ठीक है, तो जाओ, जाओ, खुला है, बैठा है वहीं। बैठा है? हाँ, जाओ, जाओ। अच्छा, ठीक है बच्चा। कोटेदार बाबू, गलवा खुआ दियो। आ गयो का? हाँ बाबू। जाई तो बाबू, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। हे बाबू, हे बाबू कोटेदार। हाँ, बताओ भैया। तनी गलवा हमहूँ तौल दो बाबू हो। बहुत गलत टाइम पे आ गया यार, लेके जा रहे हैं। चलो आओ, जल्दी से आओ, जल्दी से आओ। चलो, चलो। चलो, चलो, निकलो, निकलो। राशन लेके काबिल ना है, ठीक है? 30 किलो बोरा, 29 किलो दीत है, 1 किलो समझ लो कि आवे जाए में कट जाते, तब का? निकलो इनसे, भागो, भागो इनसे, भागो, भागो। देखाए ना पहले दोबारा ऐसी। गल्ला लिए चला आवत है, गेटा भी नहीं खुलत है। अरे बाबू। ठीक हो, दोबारा देखाए ना पड़े, निकलो इनसे। पुरनिया आदमी के साथे एमेर करत हो बाबू। चला जा चुपाई मार के। बुलाई थे, बुलाए के अपने लौंडन का। साले सोचत हन कि हुआँ बूढ़ पुरनिया है, दई दी, 10 ठो लड़कियाँ हैं, जइहैं खइहैं पीहैं, एक्टिंग बतावत हैं। राशन चाहिए इन्हें। दोबारा देखाए ना पड़े वैसी। भैया, आज तो बहुत मारिन कोटेदार हमें बाबू। ई का है चच्चा, काहे मारिन? हमार 30 किलो राशन होत रहा, वो हमें 29 ही दियत रहे। हम कहेन, "बाबू, 29 हमें ना चाहिए, हमें 30 चाहिए।" तो 1 किलोवा काहे काटत है? राम जाने बाबू, 1 किलोवा काहे काटत है। उनके बहुत मन बढ़ गए हैं, 1 किलो सबके में काटत है, हमरो में काट दीन, लेकिन दिमाग नहीं लगाए ना कि 1 किलो काहे काटी। अब हमें बाबू प्रधान से शिकायत करे के पड़ी। प्रधान से का करे शिकायत करबो, हम ही सब निपट लिया जाए। निपट लेबो? हाँ। कौन में निपट लेबो? रोज हमरे खेते ताईं जात है। अच्छा। इनके भिड़ के। नाही, मारो पीटो ना, बड़वार आदमी है बाबू। थाना रिपोर्ट कर दीन तो सड़ जाबो जेली में। बोरा बढ़ाए के कूट दिया जाए, समझत ना है बात है। चलो आओ, चलिए बताई थे। अरे आराम से, आराम से। चलिए तनी बस चाय वाय पी I यार। बहुत दिन हो गए ना आए गए ना। कहाँ मिली है हो कोटेदार? यहीं मिली है, 4 दिन से पेशाब करत है, रोज देखी थे। अच्छा। तो आज पाई जाओ बस। हाँ भैया, बहुत मनबढ़ होइ गए हैं कोटेदार। हाँ, बस यही पटक के कूट लियो। का बात भैया? तो सही है भैया, कोटेदार बहुत मनबढ़ होइ गए हैं। चलो ठीक है, सब मिल जाओ, लुकाई जाओ यहाँ वहाँ। सब मिलके बोरवा उठाए दे हो। बोरवा लुकाई जाओ, लुकाई जाओ। तू बोरवा लिहा रहा, हम यहीं लुकान है। कटफुरो, दौड़ी आओ, दौड़ी आओ, आवत है कोटेदारवा, दौड़ी आओ। हाँ, वहाँ आवत है, वहाँ। आवत है, आवत है। लुका जाओ, लुका जाओ, लुका जाओ। बोरवा लिहा तैयार रहे। लाओ तनी मर मूत ली हो। बहुत गलत टाइम पर पेशबो लाग जात है। साला यहीं पहुँची थे तब लागत है। बहुत दिमाग खराब है। आई जाओ हो, आई जाओ, वहाँ दे कोटेदरवा आई के। आओ, आओ। काम करो, आवाज सबका बदल लिए का, तू जाओ बोरा बढ़ाओ, हमरे पीछे आई। पकड़ लियो। भागो, भागो। कवन सार मार के चला गवा? हैं? चली कुछ अब घरे हरदी उर्दी लगवाई दादा, हरदी और दूध पिए के पड़ी। अरे बाप रे। बहुत जम के मारी थी। कोटेदार के साथ है यार, इतना गलत होइ गए, बताओ, केहू के साथे नाइंसाफी नाई किहिस। यह दबंगई देखो दादा, मने कोटेदार ही के यहाँ मार के लेटाई दिहिन। बाबू कोटेदार। अरे भैया प्रधान, का हाल है? उठाओ, उठाओ, उठाओ। बहुत मारिन भैया को। पता नहीं कहाँ रहे बाबू। अरे अब का बताई, तोहरे साथे जौन बीतत है, ओका हम फीलिंग कइ सकित है। बैठो ना, ए पर ना बैठो यार, तुहूँ वजन, हमहूँ वजन, टूट जाई खुटिया। एक काम करो, कुर्सिया उठाई देउ रे कौनो। अरे बहुत पिरात है प्रधान जी। ले आ रे कुर्सिया कौनो। लागत है सारे कौनो ना सुनत है, मैं लाई थे, बैठो। अरे कोटेदार, परेशान ना हुआ, अब तहार हालत हमसे देखी नाहीं जाती। कुर्सी हम ही उठाए के लाई थे, बैठे ली थे। ले आइन कोटेदार कुर्सिया। बैठो बाबू, बैठो। कहाँ चताए गयो? चताए गए? हाँ। मने मारा पीटा गयो, गाँव भरे में हल्ला है कि कोटेदार मार गए, तो हम कहेन कोटेदार के हाल चाल ले आई। अरे बाबू, का बताई, पता नहीं कहाँ के रहे कुल। अरे कुल बोरवा ओढ़ाए के मारिन दादा, दहिया भर गोल दीन। अरे कहूँ फूट ना आए भैया, दहिया भर बहुत पिरात है। तो सही से हरदी दूध पी लियो रहा कि दर्द जौन है थोड़े काबू मिल जाए। अरे भैया, बहुत पियन दादा, बहुत पियन। रुको, चाहवा मंगाई तो पी लियो। नहीं, नहीं, परेशान ना हुआ, और मौजम जाए का। तो कोटेदार, और केउ आवा रहा हाल चाल लेत हा? नहीं तो केउ नहीं दिखाई पड़े। नमस्कार प्रधान जी। नमस्कार। नमस्कार, नमस्कार। कोटेदार नमस्कार। कोटेदार बाबू, का हाल है? बहुत बढ़िया है। बैठो, बैठो, जनता लोग बैठे, पहले जनता सब बैठ जाओ, बैठ जाओ। कैसत कोटेदार बाबू, कौन हादसा होइ गए तोहरे साथे? अरे का बताई भैया, पहले चाय पिए। अच्छा। लौटा रहेन, उस जंगलवा के लगा हम फिर ला पेशाब कैली। अच्छा, अच्छा। कौनो बोरवा ओढ़ाए के बहुत बुरे मारिन दादा। तुहूँ खूब जनता के साथ नाइंसाफी करत रहे हो बाबू। हम काव कह देहन भैया? अरे काव कह देउ बाबू, हमहूँ के लातन मुकन मारेउ, तब्बो हम आयन तोहार हाल चाल लिए बाबू। प्रधान जी के पास हम नाय पहुँच पाएन। देखो कोटेदार, अब हाँ भैया। गाँव के जनता हुए, कुल मिलाए के इन्हें सबका अपने मिलाए के राखो। हम कहित है कि पौवा छटाक ज्यादा दइ दिया करो, ओमन कौन बड़ी बात है, कहो बाबू। हाँ बाबू, बहुत मारिन 1 किलो खरती बाबू हम्मे। कहो कोटेदार, 1 किलो कम दिया तो जनता का यहाँ। लाते से मारिन प्रधान, लाते से। लाते से? हाँ। ऐसे लतवा उठा के डाल दी। ई तो भैया कोटेदार तो ना केहू के नीक लाग होई तहार करब खाब, मार दीस कौनो। वो बोरा उठाए के। बोरा उठाई के? अरे बोरा ओढ़ाए के यार। कहो कोटेदार, ये कैसे जान पाएन कि बोरा ओढ़ाई के मार दीस? इनसे मिले रहा का? मिले रहा है बाबू, गौवा भरे में फैला है ये बतिया। अबहीं बतैबो किहिन कि बोरा ओढ़ाई मारिन। बहुत बेइज्जती हुअन जात है कोटेदार, अब सुधर जाओ। हमरे भाई के मेहरारू एक दिन ऐसे ही भगाई दी। हथवा पकड़ लिहिन, हथवा पकड़ के तो भगाई। अरे तब का लतवा पकड़ के भगाए बाबू, जौन में तोहरे बात करत हो। अब थोड़े हमें मीटिंग में जाए के है। अरे हाँ बाबू, जानी थे तोहार मीटिंग यहाँ हम। कोटेदार भले मार दी, लेकिन इन्हें सारे के 2 किलो पूरे गल्ला कम दिहो, ठीक है? ठीक। हम देख लिए दोनों तो। चलो, ये ठीक है। प्रधानों के मिली भगत है, हमरन के सुनवाई न होई। चलो। चलो, चलो। सुनवाई का, प्रधानों के मिली भगत है, मने अब हाल चाल लिए कुछ पैसा कौड़ी दिए के रहा, इन्हें वह कनवा में बतावत रहेन, अब सबके सामने हल्ला कइ पैसा कौड़ी दिए के रहा। वोटवा मांगे के टाइम I ना, तब भैया, बाबू, चाचा। अरे जाओ यार, तोहरे सब आयो वोट मांगे। चार वोट ना मिली और का? चार ना, 10 परिवार एकरे, 10 परिवार एकरे, नौ लड़के हमरे, नौ पतुहा, नौ दूनी 18। अरे चलो, दोनों परानी हमरे। जाई थे बाबू हम। अरे बेटउआ। हाँ, आओ भैया, जरा। अब 3 किलो कम दिहो। हाँ, हाँ। ठीक है? जैसे कहो।